फेर डाल दे कि सत्यानाश सब कइ दिए के बाटे। अब तो रहती ना घर में। रही तो। कहूँ चला जाए, कहे जकटक देखाए के ते पगलन खान यहाँ वहाँ घूमिए। कहूँ बया जल लिया कि के हई? बोले के बाद ना आई तू लड़ाई से। वो खाली बोले के बाद ना का आई। वाय? का वाय? वैसे करबे का वाय? हैं? हम का करी? का करे थी? एकदम यहाँ जान लिया, जब कहूँ कि तू हमका चला जाए तो जब नहीं बोल पाए रहा, तू नहीं बता पाए, ऊपर प्रधान का बनाए, ये पे प्रधान आवत है। हाँ। अरे तो का करिए, हम निकाल दे ये का? आज ये जान लिया, बंटवारा कर दे, यहाँ हम निकाल दे ये। निकाल दे, निकाल दे, यहाँ फैसला हो जाए। हाँ, कल फैसला कर दे। हाँ। कहे ना अपना भैया का बड़ा ये छोटा कर दिए। अच्छा, का दुल्हनिया, का बा, का बा? नमस्ते, नमस्ते भाई, का भाई? चाहे के रात रोज के चाहे करे, रोज मारा गए रहन तो है लगे। अरे। आज बंटवारा करे का तुम बोला ही थी। अरे भाई, केथू के बंटवारा करे बा? बंटवारा वही। तोरे बेटवा नाहीं, तोरे। अरे, हाँ। तोर बेटवा, के बेटवा आई? ई हमार आटे, पागल इहो बाटे, पागल के बापो बा। चिंता नहीं करो, आज सब होइ जाए, बंटवारा होइ जाए। एकदम बहुचटाई बा, बाप तो बेवड़ा, बेटा तो बेवड़ा। ये घर तो घरा हुआ। अच्छा, का बा भाई, के तोरे समझ जौन बा? आवा। सब भाई, सोच समझ लिया जाओ भाई। आओ भाई। कथू का है, का होइगा? हाँ, आओ, आओ देखाई। हाँ। का देखत है? यही है जान लिया, हम मिर्चा के पेड़ बोए रहन है, बैठाए रहन है। अब चली गयन है, तो एक दाएं आन तो छगड़ी हमार चराए रहिन, अब की आन तो पूरा हमार उखाड़ के फेंका बाया। हियाँ लगाए रहन, हियाँ लगाए रहन, हियाँ लगाए रहन, सब जगह हम लगाए रहन, यक्को मिर्चा के पेड़ हमार बाय ना। अरे भाई, तो ई हम तो का भी उखाड़ के बहा दी। तो का होइगा हियाँ के? का होइगा मिर्चा पे? हम कह देनी का होइगा। बात तो सही बा। बतावा प्रधान बाबा। हाँ। एक दाएं गए रहन त छगड़ी इनका ये जान दिया चल ले रही, भुंड दे रही, लेकिन हम कान पानी वानी छोड़ब, फिर पनप आए। बात तो सही बा। और फिर अब की चली गन त देखत है, देखो, या देखा, एक्को पेड़ बा, देख लिया, एक्को पेड़ बा, देख लिया। ना, बात तो सही बा। अब तोहार का मसला बा भाई? हमार मसला बा कि अब ये जौने का बलाई वो का करवावे। हमार अब की है जान लिया कि अब हमार का करे चाहत है बलाई? हाँ, ये जान लिया हमार फैसला खाली ये देखा मेरा, ये मुरिया मुर्गी देखे का आया है। हम इनका मुँह ना देखे चाहे, हम जौनी आई थी, हम जौनी निकले बैठे तो ऐसी अंदर निकले बैठे बस। तो एक काम करो भाई, सही बात बा। एक राही कहीं अबू जाबू। तो आज का वो बरबरानी, काल का तू बरबराबू। अब ई झगड़ा जौन बा माने के नाई ना, ई झगड़ा शांत होए के नाव ना ले। और हमरे समझ से कि दोनों जने आपन आपन राह जौन बा, बगली आई लियो। हाँ, तो हमार वही तो हम बलाई है, हमार ये जान लिया, रास्ता हमार क्लियर करा दिया, बस हमरे माँ की ना आवे जाए, ना हम इनके माँ की आई जाए, बस। हाँ। तो तोहार रहिया मतलब कि बाटे जाए के ताईं? हमार तो यह है, ये बात, यही माँ की रहू आवत जात है। यही माँ की आवत जात है? तो यही कहीं रहू आवत जात है, यही हमारे माँ की आवत जात है, हमार नुकसानो करत ही है। तो एक काम करो, हमारी समझ से ना, तो का तू दुल्हन, वो तोहरी ताईं रहिया ना, ना जावे, मतलब जब बाप दादा घर आया हुआ है, तो एमा जा कुर्सी ला प्रधान के, का बता दो, खड़ा है। तो तोहरी ताईं रहना है ना कि हाँ, ये कौन, मतलब, एक करे, ये कहीं आवत जात हो। अब जब बंटवारा ना, बाप दादा की एक कौनी कहीं आप जब वही कहीं हम आप जा। तू बिल्कुल चिंता न करो। हाँ। हम भगवान के दया से तुहें उनके मुहारे तो मुहारे, उनके शकल न देखबू। हाँ। हम तुहें सच्चा उपाय बताई दी। हाँ। जवन राह दूसरी कहीं गई बा, हमरे खेते में। बच्चा, तोर महतारी कौन है? ये। अच्छा, अच्छा, अच्छा। जवन रहिया गए बा, हमरे खेतवा में की, और यहू वर गन्ना बोए हैं, यहू वर गन्ना बोए हैं, और बीच में बढ़िया लीक बनी बा। साफ सुथरा वहीं हम रहित है, घास वास छोला करित है, तुम्हें डराए के बात नहीं ना। अब वहीं कहीं जौन बा झलिया वहाँ की आउ जाब, हाँ? झलिया नहीं ना, हाँ। बढ़िया साफ बा, केहू रहत नहीं। अब हम रहित है वहीं। हाँ, तू आराम से वहीं कहीं, चाहे दोपहरिया में आओ, दिन में आओ, संझा का आओ, सुबेरे आओ, कौनो डर के बात तू यही मेल बंटवारा करता, गन्ना महकी जाई आई, हाँ? अरे, गन्ना महकी तो कोनो गलत ना समझो। देखो भाई, हमका दुनो जनी प्यारी है। वनहू हूँ प्यारी, और तुहू प्यारी है। हमार केहू से दुश्मनी नाई ना। और सच्चाई तो यह है दुल्हन कि तुहू देहे रहू, वनहू देहे रहीन है। और वटवा, वटवा भाई, आठ बोर वटवा दिहू तब्बे तो हमसे प्रधान भयन है। हाँ, हाँ, देहे रहन, हाँ। हाँ, देहे रहन। और तू अब इन्हों दवाई रही हो। हाँ, दवाई रहन। दवाई रही ना? हाँ, हाँ। तो हमारो फर्ज बाटे कि जौन फैसला करी, सही करी। हाँ, हाँ। है कि नहीं ना? नहीं, नहीं। तो एक काम करो दुलहिन, तू बिल्कुल इनके मुँहे न देखाओ। अब वही हमरे गन्ना महकी, हमरे खेते महकी, जब तोहर मन कहे, रात बिरात जब आओ, हमार दरवाजा तोहरे ता एकदम खुला बा। अच्छा। हाँ, अब एके बपवा कहाँ परदेस उरदेस रहा सुनित है। एके बपवा बेवड़ा निकर गवा पी पी के। बेवड़ा निकर गवा। तो चिंता काहे करत है वो? अरे, हम हैं न जौन होइ सके तोहार मदद करबै। हे बाबा प्रधान, ये कौन मेर बात करत है यार? एक भाई के इनका यारी कर दिया। हाँ। ये जाए गन्ना महकी, हम गन्ना महकी ना जाब। तू गन्ना महकी ना जाबू? नहीं। और का? तो हम तुमसे बेकार है गन्ना महकी जाई? नहीं, नहीं, नहीं। चाहे तू गन्ना महकी आओ, चाहे, देखो, एक काम करो, 15 दिन तू गन्ना महकी आओ और 15 दिन ये गन्ना महकी आवे। बस सीधी सी बात होइ जाए, फुटकर। प्रधान हो के। नहीं, नहीं, सही कहा था। अब 15 दिन तू आओ, 15 दिन वही है। दोनों जने लेके आए तो का, जैसे हम तू तो लेके आई हो। हाँ, लेके तो आए हैं, जान नहीं। अरे, दोनों जने काम चले। और का, न झगड़ा होए, न तो उनके मुँह देखबू, न तोहार मुँह देखिए। ठीक बा, हमार ये जान लिया, अब यही वो कराई दिया। हाँ। इनका जैसे रास्ता यहाँ से कराई दिया। हाँ, हाँ, हाँ। इसी से हम अब आगे चली जाओ, हमार पियड़ बा आमे के, कौनो, तू चाहे जब आधी रात के आओ, बीनो खाओ, कौनो दिक्कत ना है ना ओके। अच्छा, प्रधान बाबा, फालतू बात ना करो। नहीं, फालतू बात ना है बच्चा। देखो, हम गलत, अब तो बुढ़ाई गए ना, अब हम कबो आज तक ऐस कौनो किया, लेकिन हमार फैसला दुनिया में मशहूर बा है। हम जौन फैसला कह दीत है, और जे हमरे कहे के अनुसार से चलत है, जान लियो जिंदगी में सुख भोगत है। हाँ, तो बस ये फैसला बा, 15 दिन तू हमरे गन्ना महकी आयु, और 15 दिन वो हमरे गन्ना महकी आई है। तोरे ता पियड़ पालो सब फ्री बा है। हाँ, ऐसे किहियो। हाँ, और कौनो दिक्कत हो तो हमें बताई। ठीक बा, दिक्कत हो तो बताओ। का देखी? कैसे बतलाई है? अरे प्रधान हुए बतिया, सुना, प्रधान से ये जान ले बहुत काम लागत है। हाँ। बतलाए के काम आपन निकाले के बा, जानती ना? अच्छा। हाँ। तो सही होएगा फैसला? हाँ, अब ये इसी गई है, अब हम इसी जाब अपने। हाँ, 15 दिन तू गन्ना महकी जाए, 15 दिन वो गन्ना महकी आई है। अब जौन बा, हम जात हैं बच्चा, हैं? हाँ, ठीक है। ठीक बा। हाँ, बुढ़वा बा, अपन ही बतिया, मेहरारू है ना, ना। मर गया बा, सबसे बतिया बतिया के जान लिया। काम निकालत थी। हाँ? और तू का ये प्रधान वाला? अरे बहिनी, का गौवा में बावन प्रधान रहत, किनका ना उनका बुलाए लाओ। तू तो जवन मियल बात करत हो, तो गाँव में के प्रधान रहत, एक प्रधान तो रहत है। एक प्रधान रहत है। तो जौन जौन प्रधान मिलत है, किसी के जवाब नहीं। अरे जब जेका देखो तू, चुने तू, तू ताकत है। अरे ताके, ताके दिया, जैसे जब वही सब चुने हैं तो बुलाए के का? चलो ठीक है, बुलाइए।